बहुत दिन होइ गए हमरे बिटिया के हाल चाल लेहे, तनी फोन लगाई दे। घंटी जात, उठावे तब ना। हेलो। हाँ, हेलो, हाँ मम्मी, पालागी। हाँ बिट्टी, कैसे हऊ? ठीक है मम्मी, और तू बतावा? आपन सब ठीक है बा। हम कहे लड़के बच्चा कैसे हन, पूछ लेई। लड़के बच्चा ठीक है, हम नाई ठीक है। तोर अवजिया कैसन आवत है, घड़र घड़र नटाई करत? अवजिया बैठ गए बे हमार नटाइए, का करबू? काहे के सबेरे नहात होबू 4 बजे? 4 बजे एक जनी भक्तिन है हमार बूढ़ा ने, 4 बजे उठाए दही, नहाए कोने खाना बनाओ तब वो खइहैं। और 1 कोस के दुआर बटोरत 4 बजे बिने चप्पले जूता के। तो कुल काम तोहईं करत हू का, और वो सभी का करत हिन? और के करे, हमही कुल करी, तो सभी खाली मजा करतीन, देखऊ ना होतीन का करत है, अकेले कुल करीत है। एक काम करते, चली आओ दामाद के लियाई के घरे। भैया के भेजे तब लियाई के आई। ठीक बा, भैया के भेजब, देखी सुनत हन कि नाहीं। बिटियो के सीध धइले बाटे, ना भेजबू त हम ही ऐसे परेशान होइ जाबे। अरे भाई, हालत आज के बिटिया भाई 4 बजे नहवाई के खाना बनवावत हइन बूढ़ा, त बीमार ना होबू? उहो दूध पियत ह, तू सीध धइन ले। भक्तिनी पहुँच भइयन, का करबू? सीत ना धरे हमरे। भक्तिन हइन त चली आवा हमरे हियाँ, 4 महीना रहा, हम राखे रहबे। त भैया के भेजे तब न आई। ठीक बा, हम दुल्हनिया से कहत हई भेज दे, देखा भेजत तक नाहीं, ना भेजे तू दमादे के लिया के चली आवा। चला ठीक हौ, देखब, बूढ़ा से बतियाई ली तब न। तू तैयार रहा, देखा जिन, हम भेजत हई, ना जइही तो तू फोन करब फिर से हम। चला ठीक हौ, अबे कतौ गए हैं ना आवे तब बतियाई के लियाई के आइब तब। हाँ, ठीक बा। ठीक है। हे दुल्हनिया बड़की, का रे पतोहिया सुने ना का भाई? भैंस सस खाए खाए पसरी हद गइन। बुलावत है, सुनाता ही नहीं ने जना इनके सबके। आवत ही, घटका लाग बा, जात हूँ का? चिल्लात हूँ है। तू तो चाहत हू घटका लग जाए, चली जाई। काश चली जा, तू तो नगदई रहा। हमहू कहत रहे, बचैया के पठाई दे गाड़ी लेके जाए, हमार बिटिया लिया के आवे। कहाँ बचैया चला जाए, खाली नाई बायन। खाली नाई हन, लड़ी ढकेलत हन का? हाँ, उनकरे ऑफिस के कौनो काम बा, जात हन वहीं। तो छोटकू जने के पठाई दे ना। हाँ, तो छोटकू से जा कहे, उनकर मलकिन हम हई का? एक जनी अचरा म बांध के धरे रहथिन। एक्कौ बेटवा तहार तोहरे कब्जे में हन का? हमार त मजे के सुनबो करत हन, कमाई के देबो करत हन। छोटका तोहे और नाई देत, तबे उही कोरी आछो आछो करत हूँ। तो हम कहत हई पठाई दे, उ इतना परेशान बा। अबे हल्दी के बिटिया भई बा, तवन त 4 बजे बुढ़िया ओकर सास ननद एक काम करवाइए ने, उही के नहाई नहाई खाना बनवावत हइन, सीध धरे बा, बीमार बा। अरे बाप रे बाप, बुढ़िया 4 बजे बनवावता, बिसर गयू का? तू का करे रहू हमरे संग, हमार रामदेउआ भा रहत है। 11 बजे सोए के उठत हू, सब दुनिया के मालूम बाटे। सोए के उठी त अब उठत ही, जब हमार पहिले बेटवा भा रहत, कैसे रगड़वावत रहू? अब तोहरे बिटिया के ऊपर बीतत त तोहे तकलीफ होता। हाँ, तकलीफ होता ही बाटे। हाँ, इही बोलइही हमरे सब दिमाग के चुरई बिदा। दिन रात फरमाइही, ई बनवा, ऊ बनवा, दिमाग चाटी नहीं, एक तो बड़ी नीक हबऊ किहिन हो। गल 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 करे लगिही, चौपाइन होइही। हे देखा, तोहार सबके ना खाए, अबे हमार खाए, जानू। तू अबहीं से कर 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 जिन करा। कई लाख कमात हू? कमाइत नाहीं त हमरे खेतिये में से नाहीं आवत का? 52 बीघा बोइत, गुचलत हू बैठे बैठे। चला गुचली त ना, चाउर गेहूं आए उहे गुचली ही। जहाँ फरमाइन कौनो चीज अंड बंड बनवाए के त बताओ। अंड बंड का, हमार बेटा भतार ना कमातन, तोहन कमात हू का? त बोलाए ले ना, कहाँ रोके है, कह दे लिया के चली आवाई। वैसे तोहर दमादो तो जब देखो तब पहुँचा रहत है बिना नेवतई के। बेचारा ना आवत कि मीठा लियावे, एक्कौ न कुछ, गुच्ची कतौ के। बोलाइ ले। बोलाइ त लेबै करब, तोहार सब कैसे जरा रहे, बोलाइ न लेब। तू का सोचत हऊ, न जइहीं त न अइहीं का? जब सुनहीं आवत तब छनछनाइ परिहीं। ये ना जातिन अपने नैहरे कूद कूद, रोज पहुँची रहिहीं। हेलो। हाँ मम्मी, का भय? अरे बिटिया, तू लिया के चली आवा, तोहर भौजाइन हरक दिन, तोहर भाई न जइहीं। हम जानत रहे उनका दू जनी के फाट जाए न, हम आवत हई। हाँ, तू लिया के आवा। नहीं, हम नहीं ऐसे आइब, उन्हें सब पहले समझाए ले, बनवाए के पड़े, खियावे के पड़े, तब उनका सब जर गया, इन्ना ते नाहीं भेजत हइन भैया के। अरे हम अबे जीते है, तू भौजी भैया का लखत हऊ, हम जब तक है तब तक आवा जा। तोरे जियते कुछ ना होए, उन सब जर गए होई। छोटको से बतिया ले, एक्के जने से काहे बतियात हू? अरे छोटको बड़को कुछ ना करही, तू हम कहत है लिया के आवा, हमार कहा करबू को नने के? चले तब ठीक है, लिया के आवत है। हाँ ठीक बा। रख। चली आवा। इनके सब भरोसे है का? ऐसे न जाई, जब बड़को ना सुनिन, हलकिन मलकिन हइन, त छोटको का सुनिही? ओ हरक देही। हे दीदी, एक बात बताई, एक जने इन भतार लेके ओलियान रहथिन दिनों रात। तो छोटका का करबू, हम सब कुछ कहू नहीं सकती ने, उन बड़ी हैं। है तो बड़ी है, फायदा उठाए रही क्या? और का करही? ए? का भा दीदी? का भा दीदी ना, फटाफट तुसे बर्तन माज लो, खाना बनाई दे, दू जने क हिस्सा और ननद और नंदोई आवत हन। कहाँ गन तोहरे मिस्टर? होइहीं कहूँ। होइहीं कहूँ? अम्मा कहत रहिन कि उनका भेज दे, दीदी का आना भी दे। नहीं, हमार भतार न जइहीं। तोहर भतार न जइहीं? नहीं। हमेशा कब्जियाए रहबू भतारे के, तोहन पैदा करे रहू का? अबे अलगौजी घरे में नाई भई बाटई। काहे को नहीं जइहीं लियावे क्या? हाँ, तो उनकर भतार चला जाए, का हो? जा देखा जा, होई कहि देने, हम थोड़ी तोहर तो बेवड़ा घूमत रहत है, कहाँ कहि देई? दिन रात गायब रहत हन। दू ठे बर्तन ले लेबू, चार ठे छोड़े रहत जाबू। करहिया रहिए के माजे, जेमन सब्जी गरमाए रहू। उ रतिया के मजा तू मजबू ने। हाँ, राती क हमार पारी लगाई देत गई हऊ ना, तबही कुल छोड़े न रहत हू जरा जरा। छुट्टा छुट्टा माज लेही और जरल का कुल छोड़ देही, हेतना संझा कर अगरी। तोई दया मया नाई, हम सबे छोट छोट है, छुट्टा ही माजब कि बड़वार माजब? अरे राम रे, छोट छोट हईन। ठंडी में भतार लइक सजवई रजाई मोलियाई जात जइही, ओका बिदा नाई छोट छोट हऊ। हम सबे संझा के जाइत हू, तू तो दिन भर रहत हू। हाँ, अपने दिन भर ओलियान रहत हू, हमें से कह देबू माजा धोवा। गलती हमार नाई, तोहरे भैया का है। दिनों रात खींचत रही, "चल रे, चल रे," त का करी? एक काम करा, जौन कहे ध्यान रखू, दीदी आवत है, जानू। बूढ़ा बोलावत है इनका। अब जा वही बूढ़ा से पूछा, हम बोलब त बवाल होइ जाए। हम जात ही आपन काम करे, लड़कन के देखे। देखत हऊ दीदी, वही बूढ़ा अपने बिटिया के बोलावत है। खाना बनवे के पड़े, किसिम किसिम कोनो बनाई के दे, खइहीं, महारानी से बैठी, और वही लड़किया चें चें करे उनकर। दे देवा जे मोटका खिलइहीं ने। हाँ, नहीं ठीक कहत हो। आ तो हम धोई ले। धोई ले। जूठा लिया क्या बताइन ने? अब ना कहबू कि नैहरे आई है, जल्दी हाँ, जल्दी रुका रहा का, भागा चला जाते हैं। हाँ। हम अकेले पैदा करे ही का? का पैदा करे है? आपन बिटिया ढोतू काहे ना? अपने बिटिया के तनी हमार कब से हम ढोवत है, हमार हाथ पिराए लाग। हम ना ढोब, पैदा करायो ढोवा, ई के ढोवे? तोरे जाड़ा एस चापे बा निमहरू, ससुआरी के देखाइबा कोट पहिने है। हमरे जड़ाता, तोरी की नहीं, नहीं डबल इंजन बाने है कि हमेशा गर्मी फूके रहे। तोरे जड़ाता टे, हम तो ना कुछ पहिने है, देखा हम तो वैसे ही आई है। अब तोहरे न जड़ाए तू क्यों का करे? हमरे जड़ाता त हम पहिने है। नान के लड़के कब से हम ढोवत है। ढोवा? और तोरे चक्कर में ना सेनुर लगाए, टुकली, कुछ ना लगाए, वैसे नैहरे हम जात हई। हमरे चक्कर में कूदी है वो अपना, और हाँ। कहता हूँ हमरे चक्कर में। निमहरू ने, तबे तोहर माई 4 बजे उठा देथिन, सीटिंग ना, माँ गटई बैठ गई बे। भले तोहार करतबो ऐसन बा। चला, अब लेट होता टाइम, खड़ा रह जाबा नहीं तो। देन ससुरारी में ऐसे जाए भी ना बंगला झारे। जल्दी जल्दी आवा, एक ही बिटिया पैदा कर दे, झूल गए है। अबे कितना दूर बा? ज्यादा दूर ना बे, हे बखरिया जौन देखा था हमरे कक्का खऊ, कक्का के, और ये जो इनरवा देखा था मेरे बड़का बाऊ खऊ गए। कुल तोहरे हवे बड़का बाबू अरे के। ई कुल जितना हो कुल हमरे, हम रजवाड़ा घरे खाई, रजवाड़ा घरे खाई जाने। अच्छा। अच्छा, अब ज्यादा जिन बकैती करे, ऐसे चले दाहिने मार ले, जल्दी शॉर्ट में पहुँच जाबे। कितना तू चौड़रा मारे हो पूरा गाँव, समझ में नहीं आवत कब दाहिने बाएं घुमावत हो। चले, अच्छा, आवे अब घर जल्दी से। नहीं बाटे तोहार है, दौड़ाई ना आवत हो पैदल। कहते जल्दी जल्दी चलत, कनी कम मालिक से धीरे धीरे जात है। चलत है, पिछड़ी तो हईन है, हमें उल्टा बोलत हऊ है। अरे हे नदिया गाड़े, कहाँ ओहर जात है, ओहर लेफ्ट चल, लेफ्ट। कहाँ ओहर जात है? दक्षिण रो नहीं तोहिन कहत रहू, आगे से राइट मार लिया। अरे हम एहर कह रहे लेफ्ट चले, कहाँ ओहर भागा जात है त्रिकोण? बाएं हवाई है। नहीं, लेफ्ट हउए। पढ़े उढ़े नहीं हउ का? पढ़े है आड़ी बाड़ी में। आड़ी बाड़ी। चला अब। जल्दी, जल्दी, जल्दी चला। अरे दाहिने बाएं करत करत ई कहाँ लियाई दे केकरे कच्ची बखरी में? ई दाहिने बाएं वाला रास्ता नाई हउए, ई शॉर्टकट रास्ता, पैदल वाला रास्ता हउए। अरे राम राम, ई त कपारो लागत फोरे, तू कन्नी के यहाँ। कपार ना फूटे, ऐसे पहले निकल चला, दाएं, दाएं, जल्दी चला। चुप! दाहिने, दाहिने करत है, ले अपन बैग। पता नहीं कितना दाहिने बाएं, दाहिने बाएं, कोली कुत्ता घुसावत है इन्हें। निमहरू तू आओ चाहे जी ना आओ, हम जात है अपने नैहरे। चला दाहिने बाएं। जल्दी जल्दी चल, लेट वैसे हो जाता टे। हाँ, पता न कहिए पहुँचब। अरे हे निमहरू, ओहर कहाँ जात है? नदी गाड़ू, सीधा है, सीधा है। एहर आवे। अरे मायरे, हम तो पगलाए जाब। करे, तोर बाबू बरधा हाँकत रहेन का? हमार बाबू बरधा हाँकत, तबे एक ही बरधा दइ देन, तबे हम तोहई हाँकत हई। हमें लागत बरधा ही हाँकत रहेन है, उल्टा पैदा भई है, पता न कितना हमें दहिने बाएं कहीं आवत है। अबे इहे तोरे टेंशन धरे, अबे चार दुआर रहू डकबा तब आए हमार घर। सरवा हमारो नसीब फूटा बाटे, बियाहे में एक्के दुआर करे, यहाँ 10 दुआर कराई देताटे। 10 दुआर न करत, कैसे जनबा ससुरारी? अरे चला जल्दी, लेट होता। चला। सबेरे से लखत लखत आँख खोड़राई गई, बिटिया हमार अबे अउबे नाई किही, पता नाई कहाँ रहि गई। हला माई, बिटिया के हमरे संभारे। अरे बिटिया आई गयो, हम सबेरे से लखत लखत हम भोर होइ गए। पालागी अम्मा। खुश रहा। का अम्मा पालागी करते, तू जा घरे में बैठे, अब झोला दे दिए ना, जा। हाँ, अब तो बोलबे करबू ना, आई गए हो ना अपने घरे। हाँ जा, तार अब काम ना आइब, जा बैठा। हाँ, खाली झोला ढोआवे बदे बोलाए रहो। बिटिया, बिटिया के एक्को दाँव लिहा ना रास्ते में, कोट पहिन दके देखावे आ रहे हैं, घुच्ची। अरे बिट्टी चुप रहते, हाल चाल बताओ, कैसे रहे? रास्ता भर बरबरान है। हाँ, कैसे रहे? ठीक ठाक बाई, अम्मा। ठीक है, दुबराए तो गई है एकदम। काती मम्मी इन्हें जातिन घरे में। बहुत तुम्हें तकलीफ होता। और मम्मी? और बतावा, कैसे हऊ, उ बतावा, एकदम दुबराए के कोल्हू भई हऊ। का बताई? का हो, आई गयो? अरे रहाई दे, हम नंदन से गोड़ नाई धरवाई, बुढ़ाई दे। ओ देखा तार मामी, बोला तहिन मामी। तो के का, तार तब से के धरता है, बड़ी रे उनके धई ले। हमें थोड़ू पता रहता हन मुँह है तत के फूल जाए। अच्छा जा पानी नहीं लियाउबो। आ लियावत हइन, दुइ जनी बाइन कहे हई, तैयारी करत हइन, अउतै मान टूट पड़ई का सब? बिट्टी पानी पीबे, खाना खाबे, भुखान होबे। अबे कहाँ बनाब खाना, अबे चुरत आटई। ओइसे रोज हम ऐसे के ना साग, पालक, नेनुआ, कोहड़ा इहे कुल खियावत रही ना, आज पनीर बनवाए हैं तोहई बदे। तो का बा पनीर बनवा, लाई आवा खाई, कब से रस्ते में आज भेजू ना अपने भतारे के कि जाए लेहे आवे बहिनी के। तोहरा तो भतार है। हमार हउआ है, हमार कंचोदा। बोलावत है, एहर त जात, एहर न हौरा। हाँ, त कहाँ तोहर भइवई बड़ा नगद बा। रात की बोलाऊ बेहर त जाए ओहर, आन्हर भा रहत है। तबो त लेक मनतू ना लेक जात। अच्छा, भराते, तय होते मन। हमार हाथ त कहीं तोर जंघिया आई के का हथवा में? कहब कि नाही त हमार हथवा है। बाटू वैसे भैंस से त का कहई? हाथी के गोड़ ओका मालूम नहीं परत केकर हवे, केकर ना। गोड़ धइ दे त कहीं चढ़ गया ऊपरा का, कमरिया तोर है। इतना मोट त नाई है जितना समझत हन। अच्छा रह जा, हमें पानी दानी पियावा तब बोलू, हमरे नटई पानी रच्चो गन अब सुखाई गई बाटे। आ माँ बेटवा पढ़ के आएगी, हम जाता ही ओका खाना पीना दे। पनीरिये देखी भाव दई दे बेटउवन खात रहई। अच्छा, तू सोचत हऊ, मतलब चुकाई दे क्या? हमरे बिटिया के ना रहई। नाराज पानी पीला। देखा, एक एक आसन भौजाई, तोहरी नाई, नाई काई चढ़ के कपारे कप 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 करी। हमहिन देहे हैं। खुश रहा बहिनी, फला पूता। पी बिट्टी पनिया। अच्छा, मतलब हम पकड़े रही नौकरानी तहार रही का? हम पकड़े रही ते बोर बोर छनही, सुपुन खा। हले माई उनका कजरवा। खाई भाऊ? हाँ रे। ले बिट्टी ले, पियो। अच्छा ट्रेनिंग दे है तो नन के। देख ले मम्मी, लेके भगीन। पानी पी भाऊ, जात है लइके। अरे जा, तोहरा पानी ले जा, तोहर पानी ना चाहे। देखत हऊ, ये सिखाए हऊ, एक ही बहनी पलेटवा लेके भाग गई। बारे में तो देखा जन से एक महीना से कंघिन नाई पराबा। तोरे तब से परे का खोथड़म ना ले हऊ तनी से। हाँ, सेनुर ओनुर नाई लगाए हऊ है। अरे जौन तोरे नंदोऊ हन कुजतऊ, वो जब लगावे देंगे तब न गाड़ी के बाल लगाए, चल रे, चल, चल। जब मिले, उही घर हम बोलाए न। त का उन्हें घर राख ले चले आवत हूँ, उनकर कवन काम बा? बोला रे, ना भेजू भतार, तब का करी? अच्छा, आइन हन त एक काम करा। ए, ए अम्मा, जब दामाद तोहार आइन हन, मेड़िए चढ़ाई दे, हाँ, वही जो सरसैया बोए है। हाँ, तोहार मेड़िए चढ़ावन, तीन तीन ठे भतार बाहन, तोरे सबके मेड़िया हमार भतार चढ़ावे। आलू खाबू तू, सलोनी खाबू, बड़ा निक लागत है, इतना, इतना खात एक एक बोरा ढोई के ले जात। आए तो देबै करबै। आए तो फाट गया, पनीर बनाइन लड़का के खियावे जात, पूछिन नहीं दीदी लियाए कि ना। चुप रहते थे तो औते मान हर, हर, हर करे ले। तब ई नेवर लागत है ना, मैं इनकर मुँह बहुत चलत है। तो का कहे जिन बोला कर, हम हई ने। अब तू बोलता ही ना है, करकरात है ना हमरे बगले, बड़ी ही तो ओकर का मतलब? तो का हमसे मतलब बा, कोन्हन से? हम खाना पानी ना देब तो हई? चला अच्छा भवा बिटियवा इनकरे पे नाई परी, नजर जिन लगाओ। हमरे परी एकदम देखा मामी की नीक लाग कुल पता है जाता वहीं, बाद में ताना मारे। कहिए ना बिट्टी, आ देखा जाना था कि हमार हथिया मामी बोल है, हंस दी नहीं तो पचकाई देंगे हमें। नहीं बिट्टी। बड़ी नगद हऊ सुपुन खा, मंथरा के माई ढेर बोलबू, थैसे कुचुल देबै मुँह। जानी लिहू। देख ला अम्मा, देख ले, ई का देखी तो हम ऐसे तू इनकर अम्मा हो। पकड़ पकड़ करत हूँ तो का करे? हमार इनकर अम्मा, हमार होतू तो बताई तो है, अगर ऐसे हमें करी नहीं। का दौड़ी जात है उठ के? उ मामी जरा तो तोहार लेत हो रहा। आ दूध 3 दिन से पियाइन नाहीं है। तू देखत रहो, तू पिया दे। वो नंदोई दौड़ाए बा। लुइहा, लुई लगे लगे। नंदोई दौड़ाए जा, तू देख, तू न दौड़ाए कि ना। तो ऐसा रहत है ने, जैसे का बताई, जवन जैकेट पहिन के कुर्मी ये चला आई हन, बेचारू। तोहर बड़ा नगद के बाहन की। करियवा कोटिया पहिने हन, काटा ही न कुकुरा। अरे वो दहिनातू हन, का जानी के के देखाए हतन, मेहर संगे रहत, का जानी का ससुरारी में कोट पहिन चला आए। यहाँ आए रहे, नीच ले रही, कुकुर घेरा लेन, दर्रे दर्रे करत करत हाल घेराए रही। हमें लगत आदम नीचे से बचाऊ नहीं। अरे वो खुदा यहाँ नीचे लेते तब या बिटिया लात देखावता, लात, लात, लात। वो तोहई देखावत कि हमार मामी ज्यादा बोलत। हाँ, तो ले लात ले ले, ले लात ले ले। हमें देखावत ना। ये लतवा दे। तब जात की जिन कहू मामी तहारी कहता बिट्टी औरी कहता ना। नाही ना कहबे, रहाई दे तू। हाँ। तोरे सस मामी ओके चाहबो न करे, ओकरे दुइये मामी हैं, जौन एके बाटे, बिस्कुट लियाए से ओकरे माई खातिर छोड़ के लेके भागी। बढ़िया भवा। अरे तू से टेंशन जिन ला। अबे ओकर नानी जी जाइबे, तू से का टेंशन ले हो? का भा दीदी? सुन पनीरिया भाई। हाँ, होई गया। हे छोटका जा खनवा ले अब खान भाई। बिट्टी खनवा नहीं क्या रहे आओ हमरे? दुई तीन पीस पनीर नाय, मटरवा ले आई गई, और इनकरे के आधा गिलास पानी नाय, जेतना जूस है हल्को रहतीन। और का झुए देबू का? पानी गरमाए को हम नाय पता ही नहीं चले, कह दू पतील बनावा, हम सब झूरे झूरे छाना जाए। आ देखा, हमार लड़कियो बोलावत, "मामी, मामी, कहाँ बतियात हऊ तू?" हाँ, का करे तोहर लड़कियो, अबे कहत रहू मामी कुछ बन करे बोलावे ले। अब बोलावत त का करी? अब कहबू लड़कियो चाहन मांगत मामी, मामी कह के। अरे तोहरे आटे तब न देबू, तोहरे तू लुलुआते रहत हू। दीदी, जा जन के गदेला जिन ला, हम मुँह दे तोर सड़िये पे। मुँह दे ते खे गदेला, तोहरे सबके नाय पैदा भरन का बहिनी, सोखन पैदा भरन। बड़ा मैं गराना हूँ, पी ली हूँ तू। हाँ, नहीं। गिलास में पी लो हो पानी समझ। बाहर जिन करे जा, पनीर बनवाए माई लेके आवे। पनीर इतने भरे बने बा, साग भात बना लिए खाई। साग भात थोड़ू तार खाई, साग भात तो मेरे आवा ले ले, पोय पोय करता। ओकर नानी कौन काम आए? बिट्टी। दा हो, तो नहीं संभल पाए। तोहर कह दे हन बुढ़ाई दाल पैदा करिन तब। अरे हमार लाल हो। कराई पावत है नेक लड़किया। माँ बिटिया रोवत, तोरे सब काव काव में माँ बिटिया रोवे लग। सस की है यही में। लेके आओ, पाँच छठ रोटी ले है, बजनिया के तना खाबो करत हिन। देख लू मम्मी, हमारी ये इज्जत बा, हमें बजनिया कहत हन, अपना बड़ी निकी है। हिचबू। कोल्हुआ सपना है, कुल घर के जितना राशन पानी है, नहीं वो लियावत हिन। जाता ही हम लियाओ निकार की। हाँ, जा लेके आओ, देखी। देख ला। दबाए गई हैं। दबाए गई, तीन जनी तीन जने पैदा करे हो, तीन जनी नाकिस आई है, लेके जौन बाग दहिया उता और नाकिस हुए। ये कुल सिखाए बे मोटकी, उन्हन के पास करे बे। तो हम ही डपटा था, ओन्ने कोरिस ना। का उन्हन के मुँहे लागत हो? तू तो चल, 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 कंजड़ी ने करे हो। तो हमरे भरोसा नाई ने, बनवाए है तो देब ना। तो बैठी का हो, जा लेके आवे। हाँ। अब हम ना पाउतू तो उनकर सबके हुरमत उतारे थे ना हम बाद में। बिटिया दमादे बिन बनवाए है। कैसे हाँ छोटकी कहत, हे तने पनीर बा, हम ही भर बा, साग भात खिया दर, जिंदगी भर तो अपने घरे सागे भात खाते ही, एक दिन तोरिये नगद खा लेते, कुछ हो जाए का? ऊ कंजहिया वैसे ही बोलबे करत ह, ओकर आदत और जौन एके बा बड़ंगवा, ऊ त बहिनी प्लेट में बिस्कुट लिए, प्लेटवे लेके भाग गई। अरे जाए दे, हम इतना बिस्कुट धरे है त चुप रहो, हम खाना ले आवत है तोका। का लेके आइबू? परेशान है? इही बेरे हम ना आवत रहे। और सुन, बिटिया ओकरे कोरा मोटकी के जिन दे, नहीं त उही के नहीं होई जाए हाथी हऊ। ए बेरे हम ना आवत रहे नैहरे ससुरे। ससुरवे में नगद रहे, भले बुढ़िए 4 बजे खटावत रहे, तोर संग नहीं है। ताना मेहना सुन के खात नहीं रहे, अपने हाथे गोड़े बने खात रहे। दीदी, थोड़ा दू मौसक बचराई नाई, कोना इनके दई दई मजे के। नहीं, हम जानत ही उन मजे मजे खात ही ना, तबे थोड़े घरुद्दा पनीरिया निकाल दे बस। ला रचिया दू पनीरिया, हम मौसे खाबै। एक तो मजे खाबो कर। हे! फाकी ना देबै। पागल हू का तू सब? इतना इतना पनीर खियाउबू तब तो यहीं बैठ जाइही, नेवासा लेके चक्कर में हो जाइही, जाबे न करी। इतना पनीर नाई। हे, एक गिलास पानी लियाओ। लियावत है। हाँ, जो दौड़ के लेके आओ, और कटोरी ले आए। पानी नाई देबू का? और का ना, इतना झूरई बनाए है, हम सब झूरई खावा जाए बाद में। उनकरे कम पानी नाई देते, जानता हूँ ना, भतही हईन। इतना जूसो चाहे उन्हें हल्को रही भी द्या, तो पानी नाई देता ही, कह दे पतीले ही बनाए रहे। हाँ, सही कहा। हाँ, तब से रोटी ओटी तू निकाला छोटका। तू सब एकदम ढील भाई रहत हूँ। ला दीदी। हाँ। पानी नहीं घोर दे, बस करे। भर दे पानी। हाँ। हाँ, ये बन गया हांडी पनीर। मस्त का, ला। बहुत बढ़िया पनीर बा, हाँ। खाई तो यादव करी। दलिया? दलिया बाबा। जाए दे तू, दलिया का खइहीं। थोड़े ही बनाए हउ का? और का, अपने सबके अटबई नहीं करे तब। हाँ, जाए दे, उनकर अम्मा वैसे बनवाए हैं, उनका बदे पनीर, त जा चपावा पनीर। रहे तो सजो दे दो, पी लेइहीं। हाँ, सही कहत हउ। वैसे पियत है। नहीं, तो उन्हन पी नाहीं, नहीं कहीं दलिया पी, हमरे लड़किया दूध होए। नहीं, हमसे पीना हो क्यों नहीं देबै। तब का? जा, अच्छा परोसा। जा, जा, जा। पानी लेके आऊ हो। हे रे, हमरे लालच लागता। का भा दीदी? दो रोटी देते, पनीरिया धइ खाई लेइत। रुका, देत हई। एक तो तोहार नंदोई और घेरे हन। ए, ताऊ। दर रे! दर रे। कनी का घेरे हैं? इही परच के पनीरिया नौते त खाई लेइत। हम जानत हूँ ना, जीभी पे अपने कंट्रोल नाहीं कर पाइत। कुल धइ दे, कुल, कुल, हाँ, हाँ। बस, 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 बस। ये तो लाई चली गई। अब हमसे बादे में खाब, जाई नहीं, पहले पानी दे के आई महारानी के। उनकर के सेवा ही करत रही जब हमसे। बिट्टी रे निकारा गया खनवा ना, तो देखे मुटकी और उ दोनों मिली मिल के लपटियान रहे, निकारत रहे, लेके आवत रहे। आवत हन लेके? हाँ। हम कब्बे का गोरत है। ला नंदो खा। जना लेके त आऊ खनवा, हम त कहीं ना लेके आईबो। एस थी मत आऊ जना, जहर देता ही तो हई। तोहार सब कौन भरोसा बा? एक जनी बतावत रही, रच्ची के पनीर बा, साग भात खाई ले। देत तही न मजे का, खूब मजे ग्रेवी बनाए है ढीलाई पतीलाई, खूब खा भात में सान के। कैसन भौजी, दुइयो रोटिया लेके आऊ? अब हाँ देब और पहले इतना खात हऊ। खा तू चुपचाप, जौन मिले बा खाए ले, ना पेट भरे तब हम मंगाओ बहू। हौहा रही। इतनी से हमार थोड़ू न भरे आई हैं, दू रोटी हम कबू खाई दे का? ए छोटकी, आठ नौ ठो रोटी ले आओ। पनियो ले आओ। एक जनी खाना लेके आई, तो एक जनी पानी। अरे माई, पानी। अगबा एमा जैसे पनिया झोंका बा, एमा न नून जना न मसाला जनाता। अरे इन्हन के केथक सहूर बा बनवाई। कहो, न एमा नून जना न मसाला न जनाता, एमा अगबे पनिया झोंका बा। हाँ, त पतीलई बनाए है, जौने खा नीक लागई। अच्छा, इतना भात ले हऊ, सनबू कैसे? ग्रेवी न रहे रचकत। देख ले, आए का इन्हें सब भारी पर के पानी झोंक के दिहा बाटे। ए बेटी के जौन मिला बा खा ले चुपचाप। इन्हन के जानत हू के थक सहूर ना, नब काले सम बनउबे। ई नाय देखत हऊ कि मटर पनीर बनाई देहे हई। तू ऐसे खाली कहत हऊ, अपने घरे यूज नगद बनाई खा लेती। हमें पानी खाए के रहे त काकरे हमें बोलाऊ। अरे, आज खाए ले, बिहान हम बनाउब, बिहान से खाओ। तोहर सेवा अब हम करबै, इन्हन के भरोसे थोड़ो रहबै। चाप ले, चाप ले। अबे का जनबू को में पानी ना आए है। इन्हन जानत हू, रगड़ के मारा बनाई बनाई खाए लिहिन, इतना से धई दिहिन बिटिया के हमरे। ई पनीर हो, केथो लाए पनीर बान है, पानी ना रहे। खा तू, भन भन ना, ना खाबू दा। नहीं दे, हम खाबै। भन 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 करे हइन है। खा ले। ले आओ रोटिया छोटकी, पाँच छठ ले आए। रोटिया मंगावा। अबे का अंग्रेजी में बोले है का? हला, रोटिया। ला हुलेरा, चापा। दे, दे, दे। गड्डी आई के। एमाई पन्नी ले आओ। हे लिया त बा, पनिया पी तू कहे। पन्नी ले आओ तू, सबेरवा खाब ने। सबेरवा सोत उठ पहले मुँह धो के एकदम खा ले, फिर का जाने कब ये सभी देंगे, एक दिन पहले खा ले। तोहार ससुराल ना ये है कि चोरी चोरी तोहे खाए के परे, रोटी चोरउबू मुड़े तक एक तारे। ई नैहरे में बाऊ, हम सब खूब खियउबै। दोथियाए थऊ 15 रोटी। तू सबे का खियाइबू? रोटी मंगावे में इतना टाइम लगा, हम अपन धरे रहब, तू सब जाने थे वो 12 बजे देबू, वो पानी हुलुक के देबू। एक ना तो एक दिन धरे रहब त खा लेब ना। अच्छा खा, शांति बने खा महारानी, खा। बेटी, खा तू, सवेरे हम तोहे सब्जी पराठा बने के देवा करब, एक दाई खा लेवा तू। हे माई, दलिया ना, दलिया ना लेके आऊ हो। चपर चपर जिन करे, तू खा। पनीर नाम के दलिया के लिए है, लड़को कहन दूधवा हम पियाई। दाल आज नाय बनाबा, ए पनीरे बनवाइन, दाल नाय कहे रहीन। कहो। ये दलिया तो बना रहा दुल्हनिया, एक कटोरी लेता पी ले, कैसन नाय बना रहा कहता है। जीव भी वाई ले अभी कंटाई नहीं है। अच्छी छोटकी भौजी दाल ले आ तू। जो रे एक कटोरी दाल लेके आओ। कुकरवा उठा लियो पी ले। ले तो तुम पी ले, हमार बेटी, एक गिलास पी लो, दो गिलास। दलिया चुक गा, हमसे पीना है। हाँ। तू सबे पियबू का लड़कन के दूध पीना हो? अब तोरे लड़के बा, तू दाल पीबू का? दाल न पियत कहाँ से के पियाई, पियाई? पहले जौन मिलब खा तू, गचर गचर करे हऊ तू। भला ई पानी ना रहे, दलिये पी ले हो। चल रे, ए दिमाग चाटी नहीं, आओ। देख लू, नैहरे में आए पानी झोंक के नहावा बहिनी, जैसे हम गरीब गुरबा एकदम से रहे। खाए ले तू बिटिया, जात है हम देखब चुल्हवा के लगा होए ना, तो एक गिलास नहीं, कटोरी भर के दाल तोहे घिउ नाइ ले। का जानी ओने चोराए ओराए देहे होई तब। अरे चुप रह तू, हम लइके आवत हई ने। लइ आवा, देखी कब ले लइके आवत हू तू। ये पानी नहीं है, ना आए हैं इन पनीर, बताए दे हैं ना, कखे फाँकी ऊपर है, चली गई खाई हम, न दाल दीन, न दूध दीन, कुछ। केथा लाए आए? का हो? हे, तोहे का कहत है? का है? धमके चली जात है, ताकत नाय है, के बोलावत है? का ताकी? का ताकी? हमहू के मिले उले पूछबू? कहाँ रहे? कहाँ रहे? चार ठे दुआरे कुकुर जियाए हउ है, इन्हन खेदत खेदत हमें हजौसी तक पहुँचाए देहन। खेदिया ना करियो कोट पहन के चला आए है यार। तो का करे, ठंडी पड़त आटे, कोट न पहने त और का पहने, बोरा लाद ले। अच्छा जाइए, हट गया, हमें खाए देता। हाँ, अब मनसेधू तोहे गन्नाबे करे, खाए बैठी हो पनीर, कबहू आँखें ना देखे रहू। ना देखे तबे जल्दी जल्दी खात है ना। जात है, भर जात बताओ। हटा, आए हम बहस करे, जल्दी जल्दी खा ली, इतना दिन बाद पनीर पाए है।